अरे बहिनी, गजब दिन बिच्छा गा हो, चंपा बहिनी घर ही ना आई ही, दुल्हनिया खाली बैठी ही। अरे तो चंपा बहिनी कोहलिक भर बैठी रही हैं, अपने घरे दुआरे ना आई जइहैं, अब दुल्हिन जिम्मेदारी उठावे। अरे हाँ भाई, सास ससुर मरि गए, नाई है, और नंदी कब तक रहिहैं नैहरे, वनहू तो अपने घरे दुआरे जाए क है। अरे आप लोग चिंता ना करो, हम कुल संभार लेबै। हमार नंदी अपने घरे दुआरे चली जइहैं तो हमरही ऊपर तो जिम्मेदरिया रही, हम कुल संभार लेबै, आप लोग बैठो। हे ललका हे, अरे दुल्हनिया बड़ी होशियार देखात ही हो। कै तक पढ़े ही दुल्हिन? अभइल बियाह मोर करबे का, बीए पास हई। हे बीए माने हो ललका, बीए माने का होत है? अरे उहे 13, 14, 15 तक पढ़े ही। तब दुल्हिन 16, 17, 18 यहाँ से पढ़बू? हम तो कही था दुल्हिन तुही और तोहरे मर्दू ले खाली है, नंदी चली जइहैं अपने घरिया, अब 20 तक कुल पढ़ लो, 20 तक। 16, 17, 18, 19, 20 तक पढ़ाई नाई होत है, बीए होत है, फिर बीए के बाद एमए होत है। अच्छा दुल्हिन, एमए के बाद ओम्मे करबू? आप लोग रोज आवा जा, हम्मे हंसे का मिली बहुत। एमए के बाद ओम्मे कवन डिग्री हुई? तो हमरे दुल्हा जी आ जावे तो उनसे पूछब कि तोरे गाँव में एमए के बाद ओम्मे का कवन डिग्री होत है। हे ललका हे, अरे दुल्हिनिया हंसलुअन बा हो, और तोके दुल्हिन जो हंसलुअन होत ही, हंसी मजाक करे वाली, तो उनके लगे बैठे क मन करत है नहीं, और नाई तो मन कहत है उठ के चली जाई। कौनो कौनो दुल्हिन आई जात ही घोड़मुही, बोलबे नाई करती। और देखो दुल्हिनिया हंसे बोले वाली में की हुए, चार जनी हरदम आई है इनके लगे। हाँ तब का, दुल्हिन जब हंसे बोले वाली रहत ही तो उनके लगे चार जनी आवत ही दीदी बहिनी, नाई तो केउ नाई आवत घोड़मुही दुल्हिन लगे जे बोलती बोलती नाई। अरे का हो दखिनहा, तू तो सोफवा अइसन हथवा से पकड़ के बैठी हो कि जान परे बस में बैठी हो कि हचका लाग जाई। अरे हलो बहिनी, हटाए लिहन हथवा। हाँ, तू तो मजकवा उड़ावे लागइलिउ। अरे पकड़ लिहे रहन, ई बड़ा गुदगुद बा हो, एका बैठो तो ओझी जाई था जान परे, लुजुर लुजुर होत है, बड़ा गुदगुद है। ई कवन नियर कुर्सी लाही दुल्हिन, बैठो तो ओझी जाओ राम दे। बताई दियो हो दुल्हिन कवन कुर्सी हुआ दखिनहा का। ई सोफा हुआ सोफा। यही नाते पकड़ के बैठी रहन, बड़ा गुदगुद है, जान परत है ओझी जाबे। ये दुल्हिन, तुहे मुँह देखउआ हमरे लोग रुपया ला हई, ये रुपया तीनों जनी से लई ले मुँह देखाई, और जेवर गहना नाई लावा गए कि नवा नवा फैशन के हरदम चला करत है जेवर गहना, और हमरे लोग गाँव के मेहरारू हुई, इतना ऐसन फैशन के चीज नाई जानित, तो रुपयवा देबवा ठीक है, अपने पसंद के लई लिहो कहियो जाए अपने दुल्हा के साथे। अरे ललका जीजी तो 20-20 के नोट लाही हो, पुरनका नोटवा। अरे ललका सोचे होइहैं कि नोटबंदी न लाग जाए, पुरनका नोटवा चला जाए फिर। नाही जीजी, 20-20 के नोट बटोरे रहन, 5000 रुपया लाही दुल्हिनिया करती, चाहे पायल दीत 5000 का, चाहे रुपया दे दी 5000, बतिया यक्का है। हाँ, अपने पसंद का डिजाइन लई लीहैं, कहियो जइहैं। आप लोग पानी वानी नाई पिया गे, कब से मिठाई रखा है। अरे है दे दुल्हिन, अब जात के लिहे जात तीनों जनी घरा मिठाइया। अरे हो, चंपा बहिनी आई गई, आ बहिनी आई है, तहार भौजाई देखे आ है, तू घर ही नाई रही हो। अरे तो का भे भौजी लोग घरे नाई रहन, जैसे तोहरे लोग वैसे एनहु भौजी बहुत मजाकिया आई। चली गए रहन खेते कोर तनी भर टहरे कि धनिया पतवा बाढ़ा कि नाई, बाढ़ी गया खोटे लायक, तो खोट के थोड़े लिहे आयन है, निमोना बनी आज संझक ना। अब बड़ा पैसा लइके आही भौजी, हमरे देखे भौजी लोग। एक चीज है भौजी लोग, अरे हमरे नौकी भाभी के तनिको शान गुमान नाई है। गाँव के मनई आई जाए तो देहाती बोलिहैं और शहर के मनई आई जाए तो शहर वाली भाषा बोलिहैं। इनके घर गाँवों में है और शहरों में है, ये दोनों मेर बोले जाने ली, इनके तनिको शान गुमान नाई है। हाँ, हमरे लोग से खूब मौज लिही। बहुत मजाकिया ही हमरो भौजाई। अरे अरे तीनों भौजी लोग हमरे भौजी से गाना वाना सुन लियो तनी। सुनाई दे हो भाभी खूब बढ़िया झक्कास कौनो गाना। अब ऐसन समय नाई आई, आज गाना सुनावा जात। हाँ, हाँ, लगे हाथ गनो सुन ली हमरे लोग। एह साइड खेती किसानी कामे में बाझी रहब, ना आवे के मौका मिले। हाँ, यही भाते भात होई जाए। सुनाओ दुलहिन। अच्छा भौजी, तोहरे लोग गाना सुन लियो हमरे भाभी से, और हम जाई, तीन घर बाकी है, बैना दई आई, नाई शाम होई जाई, वहरिया खाना वाना बनावक जून होई जाई। अभी नई नई भौजाई आही, कुछ जनते नाही कहाँ का धरा उठावा है, तो हम कुल निबकाई ली। नाही बहिनी, दई आओ बैना दादा, हमरे लोग दुलहिनिया से गाना सुन लेब, ओकरे बाद चली जाब अपने अपने घरे। जाओ तू जाओ। जाइत है भाभी, बढ़िया गाना सुनाई दियो इनके लोग का। हे जीजी हे, अरे दुलहिनिया के बोलिया व्यवहारवा नीक बा तो गनो नीक गाई। अच्छा गाइत है, आप लोग सुना जाए। कजला बिकने को आई रे, कजला लेला कजला, कजला बिकने को आई रे, कजला लेला कजला, बहू बहू लड़की पैसे से खरीदे, बहू बहू लड़की पैसे से खरीदे, बुढ़िया ने, बुढ़िया ने नोट दिखाई रे, कजला लेला कजला, कजला बिकने को आई रे, कजला लेला कजला, बहू बहू लड़की डिब्बे में खरीदे, बहू बहू लड़की डिब्बे में खरीदे, बुढ़िया ने, बुढ़िया ने मटकी मंगाई रे, कजला लेला कजला, कजला बेकने को आई रे, कजला लेला कजला, बहू बहू लड़की सींक से लगावे, बहू बहू लड़की सींक से लगावे, बुढ़िया ने, बुढ़िया ने बांस कटवाई रे, कजला लेला कजला, कजला बेकने को आई रे, कजला लेला कजला, बहू बहू लड़की शीशे में देखे, बहू बहू लड़की शीशे में देखे, बुढ़िया ने, बुढ़िया ने बुढ़वा को दिखाई रे, कजला लेला कजला, कजला बेचने को आई रे, कजला लेला कजला, कजला बेचने को आई रे, कजला लेला कजला। अरे वाह दुलहिन वाह, बड़ा बढ़िया गाना गावेलू। अब तुहसे हमरे लोग सुने आवा करब। आ चंपा बहिनी तो रहबे नाई करी, नाई बड़ी प्रसन्न होती। अब भगवान पतोह दिए तो यस तबीयत खुश होइगा सही में। कहियो चंपा बहिनी रहे तो फिर आइब गाना सुने। सुनैबू दुलहिन कि नाई हमरे लोग का? बिल्कुल बिल्कुल, जब आप लोग चाहें हमेशा तैयार है हम। ई का हुआ दुलहिन, तोहरे बगलिया भालू हुआ है? नाही, टेडी बियर हुआ, टॉय, टॉय खिलौना। यह दिया खाओ। चलो बड़की जिज्जी, नाई अब ये बकवास कई कई दुलहिन का मूड पकाई दिहे, शुरू होत ही धीरे धीरे। अब तिरिन से तार तक कुल पूछ डरी हैं। आ नाई जानत रहन त पूछ लिहन का बहुत। अच्छा चलो अब घरे, अब फिर आई दुलहिन बाद में हमरे लोग। हाँ आवा जाई आप सब, हम इंतजार करब आप लोग का।